5 दिन से विधवा भंगी बने घूम रहे हैं। हे, हे, हे की बात नहीं है, पोजीशन का सवाल है। ए! दाढ़ी जरो तोरा पुरखा का। अरे दादा, अरे दादा। ए, ये बताओ, विधवा भंगी क्या का कहा? तू ना जान पाओ थे? हाँ। हम विधवा भंगी लिहा साथे घूमी था तब भी पूछत हूँ। मैंने क्या का कहा? क्या का? हाँ। ढप्पुक पूत के। वह विधवा जानो है। के? हम ऐसे ऐसे आदमी के साथ तो मैंने कौन मेर विधवा कहा जाता है? कौन मेर? हाँ। वाह लियो, हाँ। अब वह कौन मेर विधवा ना जानते हो? हाँ। हाँ, उनका मर्द नाई है। उनका ही? हाँ, उनका मर्द नाई है। तो उनका विधवा भंगी कहा जाता है। हाँ, उनका विधवा भंगी हम कही थे। हाँ। हाँ? जब तक उनके सथवई चलत है, तो 6 महीना तोका वहीं राखे, 6 महीना तक उन्हें बराबर हो वो जाए। 6 महीना हमें राखत है, हम ओका साल भर राखी थे। हम 6 महीना आगे चलित है। हाँ, लेकिन एक बात है, तोर कुल के कुछ हम कमी पाइत है। कवन कमी रे कोढ़िया, कवन कमी रे झरसावा, दहिजरी पुतवा मरि जावा, राई जा, तू अरे, चोटा पोदा। अरे, वो चौखट। ए दहिजरी पूत हे। लावा भुजना। ए कोढ़िया, नीक से बोलबे तब तो तोरे लगे तब। सुन रे कोढ़िया। ए दहिजरी पूत, ए झरसावा, नीक से बोलबे, हाँ। तब तो तोरे लगे सूतब, और नहीं तो उठाई लहंगा तोरे मुँह में। अरे तो भैया बहुत साफ बताई दिहिस। कौन मेर? या का भैया, का कहिसी? कि उठाई मुँहा में यहाँ? हाँ, लहंगा उठाई। मुँह मूंदब? हाँ। अरे कौन है मूती? मूत के हमें बतावे, फरफरवे चली भके। हाँ, एक बात है, समधिन पाए लागी। समधिन हम बहुत कचाका पान है। कौन मेर समधी तोहार है? ये? हाँ। अरे, अब ना का रिश्तवा लगाए ले गए हम। कहाँ तक? इनका? हाँ। रिश्ता हम सिंघानिया तक लगाई थे। भाई। हाँ। वो तो पहुँच ना पाई हो। हाँ? हम कहाँ पहुँच पाए? जो पहुँचे जाब, तो दिन भर ई छाता काटत ही, तो काहे मिली? यह तो बात है। पाँच माछी रोज खात ही। माछी? हाँ, अतना मोट। अरे, बढ़िया, ये दहिजरी पुतवा। हाँ? ऐसी आओ रे, तो हमसे बतवा। हाँ, तुझसे बतवा। हे, ये दहिजरी पूत, हे श्यामलाल के पूत। हम तोरे बप्पा के नौवा ले ले। हम तोरे बप्पा आजक सबके नौवा लेके गरियाई बे। वो जौन 1.5 फुट ये दहिजरी पूत, हमरे बप्पा के डिलिया तोर बप्पा के ज्यादा बड़ा ना है। ई बताओ रे कोढ़िया, 29 अप्रैल से जब से तै नचावे लाग्यस, हाँ। ये दहिजरी पूत, अक्को दिन का खातिर फुर्सत नाई मिला। अच्छा, ई बताओ। अब ई बताओ रे कोढ़िया। रफीकौ से हम कम हन, गोड़े टूट गा, लेकिन तब्बो लिहा घूमत। वही कही तरे। अरे, 50,000 लगाए, उनका गोड़ टूट गा। हाँ। अब का करी, हमरा में का गोड़ टूटे पड़े हैं। कहन जैसे काना वैसे कोढ़ी, वैसे राम लगान जोड़ी। जैसे कचहवा गिद्ध, वैसे मंदहवा बड़। जोड़ी लाग। इ नौटंकी वालन के ऊपर ऐसे गरा चलत है। तो गरा ऐसे चली, वो जौन दू दूनी आठ करत है। ए उस्ताद, अच्छा ये बताइए, जब पहली बार लगा उस समय आप कहाँ थे? आपने जब पहली बार लगाई तो आपको नहीं मालूम हम क्या करते हैं? अरे मेम साहब, हम बहुत दूर रहे हैं। कहाँ? बहुत दूर कहाँ? हाँ, हाँ, हम ना जमीन में थे, ना आसमान में थे। हाँ। हम सीधे कब्रिस्तान में थे। तो कहा ये पर कब्रिस्तान में क्या कर रहे थे? वहाँ? हाँ। वाह। ये बताओ रे कोढ़िया, कब्रिस्तान में मर जात है मनई तब जात है। तो वो जानो मरई बराबर। अब जब सोई जाओ, तो वो जानो मरी गए। मने लौहारे चला गए रहे। अरे, बहुत दूर हम चला गए। हम जाने कि हम कब्रिस्तान में बैठन। हाँ। हाँ। और मर के गए? हाँ, मर के गए। तब तो हुआ हियाँ के मनई जब अरे, हम जुरते मरी थे, जुरते जिंदा हो जाई थे। कहाँ मर के दिखाई दी? ई कौन मेर के रे कोढ़ीवा, तुरंते मरते, तुरंते जिंदा हो जाते? ई कौन मर अच्छा, ई बता। हाँ? ले, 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 ले जाना, हम मर गए। ले जाना, हम जिंदा हो गए। हाँ, आ जब सोई जात है आदमी, तो जानो मरे बराबर। अच्छा। अरे बस हम चले गए बहुत दूर, हम जानी लौहरवा में बैठन। हाँ। और लौहरवा में गए तब हम कुल बहुत कुछ देखन। ए उस्ताद। हाँ? ई बताओ, तब तो हमार अम्मो पप्पा तोका मिले हों। हाँ, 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 मिले रहा, मिले रहा, मिले रहा। मने ठीक ठाक से रहत हैं? ठीक ठाक से कि हम सपना देखी कि तोर अम्मा मार्शल हो गई पड़ी। बताई जरी पूत नहीं कहे। यही बार हम सपना देखेन दादा, तोहार अम्मा मिली, अब तोहार बप्पा मिले, तोहार बप्पा 1.5 फुट के रहता, तब पैजामा पे। अब हम कौआई के तोहार बप्पा छगड़ी कहता। हम सपना ना देखी। अच्छा। ऐसे हमें लागे जैसे। अब श्यामलाल का करत रहे? वह, अरे, वह तो बिल्कुल सिंहासन में बैठा रहे। अब तोहार अम्मा मिली, तोहार बप्पा मिले, वही में देखेन लौहारे में घूमे, बड़े बड़े जानवर बना रहे हैं। पता ही चरी पूजा। और सींग नाई रहे, कान तब तब रहे, फट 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 करे। तोहार अम्मा बनी रहे गदही, और तोहार बप्पा बना रहे गदहा। ई बताओ रे दहिजरी पूत, चल हम तोर बात मान लिहन हम। हाँ। जैसे माना हमार बप्पा अम्मा लेकिन एक बात रहे, तोहार अम्मा जब आगे आगे चले, हाँ, फुन्न फुन्न करें, और तोहार बप्पा पीछे गंधौर पाए रहे, फुन्न फुन्न करते चले। अब देखो दादा, वहीं हमार अम्मो बप्पा मिले। देखेन कि उनहू घूमे हमार बप्पो। वही का बना रहे? वही? हाँ। ये, अरे बहुत बड़ा मनई बना रहे हैं। साहब, हमार बप्पा राजा दशरथ बना रहे हैं। तोर बप्पा? हाँ, और हमार अम्मा रानी कौशल्या। हाँ। अच्छा, हाँ। तो तोहर बप्पा पैजामा पहिरे बना रहे कि हमार बप्पा? हाँ। नैकर पहिरे। ए, अब उन्हीं के लड़का हम रामचंद्र। हाँ, तो तू बहुत, बहुत हाँ, तब। तोहका हैया पर है। बहुत बड़ा घराना क लड़का हुआ। अरे दादा, ये बेटिया बहुत प्याला थी। इनका चेहरा है रामचंद्र बना, लेकिन इनका चेहरा अरे हम आए हे, बहुत बड़ा घर का लड़का हुआ। हाँ, बहुत बड़ा घर का हमार बप्पा बहुत बड़ा, 12 गांव जमींदार हैं। भाई। हाँ, 12 गांव जमींदार हैं, तहका लड़का हम होई। हाँ, सही बतिया है। सब घर का नीचे रहत है। और जोतार नहीं पूछो कितना खाए। कथरिया? 12 गांव जमींदार हैं, लेकिन जोतार 1.5 बीघा खाए। 1.5 बीघा। हाँ, तब उन्हीं लड़का हम होई। हाँ। सुबेरे से उठ के पेशाबे कुल्ला करी थे। पेशाबे के शराबे के रे? शराब बोलत है। यार दहिजरी पुतऊ बिलाई ना गयो। पर पियर पियर वहाँ तो रहा। और हम का कही अपने बप्पा के जौन तोरे करिन नहरे कोढ़ीबा। हाँ, ये तो बात है। तब भाई तो तोहार बप्पा मैं ससुरो बियाह ये तो ही चल। ओ भैया, ये तो हमार कांच निकाल ले हमार। तो लौरिया मनई हम, एक और भैया बहुत पियला थी। हे। हाँ? अच्छा, एक बात है, आप हैं जनाना सुनाइए कोई गाना, हमारे लोगन तो रात भर ऐसे चलते रहे, लेकिन देखो आज हमरे वहाँ नहीं मिले। के? नहीं जान पाए? हाँ। लवकुश भैया, लवकुश। कहाँ हैं? नहीं जान पाए? नहीं जान पाए। लवकुश भैया क्या तो बैठी हो। लेकिन मिले ना वही। हाँ, तो का नहीं मिले? हमें मिले रहा। तो का? हाँ। त तोर पहुँच लंबा रहा था। हमें मिले। हाँ। और तोरन में हमें सांट दिहिन। हमरे में? हाँ। ई कसत रे? हाँ। आए हमें कहेन उनके हम सांटन तुहका। तो हम कहेन जाना हम सट गए उनके। बस, हाँ। यही कह के चले गए? हाँ। और कट गए हमरे नाऊ ठाकुर काका। कट गए कि बच गए? वो अलगे वहाँ के लिए। हाँ। हम कहना, "अब मैं कहूँ घुसियारो, हमें सांटो।" हाँ। बस कहीं लगे, हमने मशीन पर बस कहीं के जाऊँ, सांट दिया। सांट गया। हम समझाई। हेलो, ए उस्ताद, लेकिन क्या होना चाहिए? अब का होए चाहिए? खीर खाए तब ना जाने। अच्छा, एक बात है भैया, खीर तो भैया हम एक प्लेट खान, एक कुल कहन बहुत नीक लागत है, तीन प्लेट या हो जावे बैठे। बढ़िया। हाँ, हम कहन कि कम से कम तनी पर्दा पोस राखो, हम गिनाई करी थे, जुटे पोल खोल दी थे। या देखो या, इनके ससुरो देखो। तनी इनका देहवा देखो। अरे भैया, कम से कम 15 प्लेट खाई से। अच्छा, अब ना कहबे, ना कहबे। आबे नहीं करे। अरे, यही नहीं, मने यही चूक जे हैं, तब तो जानो सारा जमाना चूक गया। यही में खाई लेत हैं भैया, अब जैसे 2:30 ना बजे से हारमोनियम छोड़ डब्बा लेके चल दिया। हेलो, ए उस्ताद, लेकिन कहना क्या है? क्या कह रही हो? ओ मेरे दोस्त जिन